अरे माई, खायू पीयू कि बैठी भजनिये गावत हियो? हाँ भैया, हम तो खायन पियन, तू खायो पियो कि ना अबहिन? अरे माई, हम्मे भला सुख से खाए के रोजी होई? अरे हम गेन्हा काम हेरत रहन, काम। का भा भैया, जौन उ कमवा करत रहे तौन छूट गा का? अरे माई, हमार तो कमवा लागे है, अपने ताई हम नाई हेरत रहन, ओकरे ससुरवा झिनकुआ के ताई हेरत रहन। उ बहल्ला गतन घूमत है, कहूँ काम धंधा नाई करत है, ओकरे खातिर हेरत रहन। निठल्ला घतन बैठा रहत हैं, इधर उधर बहल्लईपन कम करत हैं। अरे कहूँ हेर देबे तो दुई चार पैसा कमाबे करिहैं, तो कुछ वरई मिली हमहू कइहाँ। तब का भा भैया, कमवा मिला कहूँ कि नाई मिला? अरे माई, मिला तो है एक जगह, लेकिन जब सरऊ टिकइ तब भई तब। अरे उनके लोफरिन मा जीव लाग रहत है, इधर उधर लोफरईपन करे। कहूँ लगवाए दो काम तो ढंग से कई नाई पाउते हैं। और कहाँ गा झिनकुआ माई? अरे भैया, यही कहूँ गउँवा में टहरत होई। अरे ओकर घरे भला गोड़ टिकत है, जौन घरे बैठा रहे। यही सरऊ, यही लोफरिन मा बर्बादे होई जात हैं। यही कुल चार ठो लड़कियन का पाई का इधर उधर टहरल्ला मारत हैं। झिनकुआ, ओ झिनकुआ। मोटकी, ए मोटकी। का हुए, मार दोनों जने गोहरौआ लगाए हो, का हुए? तुर्र भरे खड़ा हो, का हुए, कौन बात होई गवा? अरे ई बताओ, कहाँ गवा झिनकुआ? ओकर कुछ पता आता है कि नाई है? अरे यहिन तो रहा अबहिन, अबहिन कहूँ निकरा है खाए वाए कहियाँ, घरे तो पहिले रहा। अरे हाँ, घर मा बैठाए रहो, चार चार थरिया खवाओ, और कुछु करे के सरऊ कहियाँ घूमे खाए ले आए। जिंदगी भर हमही कमाए कमाए सबका देखी, घर द्वार देखी। अब बड़ा होइ गया, ई नाई कहता कि हमहू कहूँ कमाई, हमार हाथ बटावे, नाई, कुछु नाई करे का उन्हें। जब कमाए नाई कहूँ लागत है, तो कहाँ जाए फाट पड़े, कहाँ जाए भिड़ जाए, केकर जाए देवाल वाल बाहर आए दिए, बताओ? अरे तोहार पूत कहूँ कमवा ढंग से करतो है कि कमवा उन्हें मिल जाई? कहाँ गवा, ओका बुलाओ तो बताई हम। झिनकुआ, ओ झिनकुआ, यहाँ उछंदी गाड़ू, हरदम टहरे करत है। घरे यहकर गोड़ रुकत ना है कि एक घड़ी घरे बैठा रहा है, तो का करबे करी हम? कहन नहा कि खाए के घरे रहो, कोयर वोयर बाल काट दिहो, लेकिन खाए के पता नहीं कहाँ निकल गा, अब कहाँ जाई हम हियरे? ए झिनकुआ, झिनकुआ रे! का होए माई, बिना अन्ना से चिल्लाए बहाए दियत हियो? तू का भगवती माई लूट के लेके जाए, तू दिन भर घूमते ही रहत हो, तोहरे नासा चार गाड़ी हमहू अन्ना से सुनित है। और बाबूजी बुलावत हैं, देखो का कहत हैं। का होए बाबू, का गोहरावा जात रहा? देखो, राम मिलन के दुकानी पइहाँ तोहार काम ठेकुआई दियन है, हुआं जायो काम करेव, और 10,000 रुपया महीना कहीं नहीं दिए, 10,000 रुपया महीना दी है, बताए दी थे तुसे। खाना वाना खाई लियो और खाना ले लियो, जाए हुआं दोपहरे खाई लियो, और बढ़िया से काम करेव, कोनो शिकायत करे के मौका ना दिहो। ठीक बा बाबूजी, तब आजे से जाए के बा? हाँ, आजे से जाए के है। खाना वाना झिनकू माई पैक कर दियो और दे दियो, अब्बे निकल ले जाए, आज इनसे जाए के है ओका। अब की ढंग से काम करेव और छोड़ेव ना काम, अगर काम छोड़े तो ठीक ना जानेव। अरे बाबूजी, तू टेंशन ना लियो, अरे छोट मोट काम लगवाई दियो, एका करा करबे। वैसे हम फार्म भरे हन, हमार सरकारी नौकरी लगे वाला है। भगवान चाहिए तो हमरो निकर जाई, लाग जाई सरकारी नौकरी, तब हम ई काम छोड़ देबे। और का, हमार बेटवा पढ़े लिखे है, हुआं सरकारी नौकरी करी, बढ़िया की जाई दुकानी पइहाँ समोसा बेची। लेकिन अब का करे थे, अबही नाई लाग है नौकरी, मजबूरी है। तो जा बेटवा करे कुछ दिन, जे दिन तक ना लागी ते दिन तक करे दुकानी पइहाँ काम, और का। ठीक बा माई, लाओ बनाए हो रोटी वोटी तो दे दे, लाओ जाई थे कामे। अब हाँ, बढ़िया से काम करेव, शिकायत के मौका मिले ना हम्मे। ठीक बा बाबू, शिकायत ना मिली। अरे बच्चा, अब तू सयान होइ गयो, तोहार बाबू अकेले कमात हैं, अब तुहू कुछ घर का जिम्मेदारी समझो, कमाए धमाए लागो, तोहरो गौन बियाह होइ जाए, मेहरारू लहुए आवे, चार ठो लड़के होइ जाए, हमरो जीव वही में लाग रहा है। अरे माई, पहिले जाए कहूँ दुई पैसा कमाए, अपने हाथे गोड़े खड़ा हुए, तब तो बाद में बियाह गौन करबे करबे। सरऊ निठल्लईपन घरे बैठा है, तब अपने बिटिया के बियाह के करी इनसे? अरे बाबू, तू टेंशन ना लियो, हम फार्म भरे हन, जल्दिए नौकरी लाग जाई हमार। लेकिन जब कहत हौ तो जाइत है, यहाँ छोटो मोटो काम कइ लेबे और का। अरे हाँ, बतिया तो तोहरे बड़ी बड़ी अउता है 56 टका के। चुपाई मार के जाओ, जवन काम लगवा देने वका करो। बड़के आए हैं, सरकारी नौकरी करे जात हैं। हियाँ अच्छे अच्छे बड़ा रहत हैं, पौते ना है, यहाँ चले हैं सरकारी नौकरी करे। अरे सरकारी नौकरी का सपना ना देखो, जौन काम लगवा देने वह ढंग से करो। चल भैया, पराठा बनाए है, बढ़िया के सब्जी बनाए है आलू गोभी के, ऐसे झूर है। अब चलो बांध दी, टिफिनिया में दे दी और ले जाए हुआँ दोपहरिया में यहाँ बैठ के खाई लिहो आराम से। और कहा दो अपने बाबूजी का, जब भरे हो फरमा तो कहियो ना कहियो तो सरकारी नौकरी लगबे करी। अरे हम कहूँ कहते कि सरकारी नौकरी लाग जाई तो बेकार है, लेकिन पहले लागे तो, जौन लागे वह का करे, लागी तो वही कैली है। चल माई चल, पराठा सब्जी दे दिहो, वही में दुई चार कल्ली अचरवो दे दिहो। अरे भैया, अचरवो दे देबे और चटनियो पीस के बांध देबे और जाए हुआँ आराम से बैठ के दोपहरिया में खाई लिहो। खवावा मोटका चटनी, चटनी खवाए खवाए के तू बर्बादे कई दिहू है। जाए दियो बच्चा, लड़का है अबहिन, धीरे धीरे आपन जिम्मेदारी उ समझी। अच्छा ठीक बा माई, तू खाई पियो तो दवाई ववाई टाइम से खाई पी लिहो, और हमहू जाई थे कामे पइहाँ। ठीक है भैया, जाओ जाओ भैया जाओ, यही दुआरे पर हम बैठी रहबे, घर दुआर देखबे। हमरे बेटवा कमात कमात यही घर के नून तेल में यहाँ जिंदगी बीता जात है। अरे हमार नतियो कमाए लागत तो कुछ पैसा वैसा जुहात, तो हमहू ई टीना सीना हटाए के कुछ बढ़िया से घर कुरिया बनवाई लेते। जाई देखी, मोटकी भैंसियन के यहाँ कोयरवा दिहिसी कि नाई दिहिसी। वहू के कौनो चीज का ख्याल नाई रहत है। सेठ जी, कहाँ रख दी सामनवा? बताओ, जहाँ रख दी। अरे यहीं रख दो, यहीं। अब ई बताओ कि पूरा सामान लाए हो जौन जौन लिखन ना? हाँ सेठ जी, निरमा, साबुन, शैम्पू, तेल, जौन जौन सब लिखे रहे हो, तवन तवन सब ले आए हैं हम। चलो ठीक है, आज टाइम होइगा, जाओ अपने घरे, बिहान सवेरे फिर आयो। सेठ जी, एक ठो बात कहवैया रहन। कहो, का भा, बताओ। वैसे तो हमें एक महीना होइगा कमवा करत। अरे हाँ हाँ, चिंता ना करो, परसों भरे में तुम्हें पगार मिल जाई। अरे वो बात ना है सेठ जी, पगरिया तो देबे करबो, एका तो हमें पते है, लेकिन हमरे घरे बहुत बड़ी मुसीबत पड़ गए। कवन मुसीबत पड़ गइल बा झिनकू? अरे सेठ जी, हमरे दादा के बहुत तबीयत खराब है। डॉक्टर का देखावा गवा रहा, तो डॉक्टर कहिन ना कि इनका ऑपरेशन करैबो तब भाई ये ठीक हैं। अच्छा, ई बात बा, प्रॉब्लम तो बहुत बड़ी है ये बाटे। तो ऑपरेशनवा करवाई दो, ठिकाई जाए। अरे सेठ जी, यह तो सबसे बड़ी दिक्कत ये बा, ऑपरेशन में 50,000 से नीचे तो लागी नाही, और हमरे लोग के पास हइये ना है, तो कैसे कराई देई? हाँ, ई तो समस्या बहुत बड़ी भई, जौन पैसा ना है तोरे दादा के लगे। अरे सेठ जी, तुहसे हाथ जोड़ के हमार प्रार्थना बा कि 50,000 दे देते हो, अपने दादा के ऑपरेशनवा हम कराई ली। और ओकरे बाद मइहाँ हर महीना मइहाँ हमरे पगार में से धीरे धीरे काट लिया करो, 2-2, 4-4 हजार बस कट जाई। अरे यार, अबहिन तुहें यक्के महीना भा है काम करत, अब तू 50,000 डायरेक्टे मांग लियत हो। अरे सेठ जी, आपके पास बाय वतना, तो यही से कही थे दई दो, करा दिया ऑपरेशनवा, नाई तो कहूँ ना कराए पेबे, हमार दादा लुढ़ुक जइहे, तहाँ हमार का होई? नाई तो सेठ जी, कैसे हम कमाब, कैसे आपन हम घर परिवार चलाइब? दया करो सेठ जी, बहुत जरूरी बाय, दया करो। अच्छा झिनकू, रोवो ना, चलो ठीक बाय, तुहे हम 50,000 दिहा दीत है और तोहरे पगारी में से काट लिया करबे हर महीना मइहाँ, ठीक बाय, रोवो ना। ठीक बाय सेठ जी, हर महीना में धीरे धीरे करके काट लिया जाई। चलो आओ, चलो दे दी 50,000। चलो भैया, हमरे दादा के नाम पर कम से कम 50,000 मिल तो गवा। का बताई सरवा, सट्टा लगाए रहन और सब पैसा वही में हार गन। 5-6 हजार कौनो में अपने माई से मांगन नहा, वह हार गन। अब सट्टा लगावे पैसवे नाई है तो का करी? अब यह ले जाई थे 50,000 के बढ़िया सट्टा लगइबे, 2-4 लाख रुपया जीत लेबे। अब की बढ़िया तगड़ा सट्टा लगइबे। अरे कि 2-4 लाख का, अरे 1-2 करोड़ जीत जाई, जौने से खूब बढ़िया घर कुरिया बनवाई ली और सियठव के पैसा चुकता कइ दी। अरे झिनकू भाई, आइ गयो, कब से खड़ा खड़ा तोहार इंतजार करित है हम यहीं। अरे झगरू भाई, आज बहुत बड़ा गेम खेल के आई है। सियठ से ती कहेन कि हमरे दादा के बहुत ही तबीयत खराब है और 50,000 रुपया दइ दो, उनके ऑपरेशन करावे बा। और सियठ विश्वास कइ लिहिन, दइ दिहिन 50,000, ले आयन। बहुत सही काम करो भाई झिनकू। भाई तू हम्मे बतावा, अब हम अपने मोबाइली में यहाँ सट्टा लगाई। अब की तो जरूर जितबे। हाँ हाँ, काहे ना जितबो, लगाई दो सट्टा। और कहूँ जीत गयो तो 2-4 करोड़ तो पाइन जाबो। हाँ भाई, लगाई देई सट्टा, और कहूँ 2 करोड़ जीत जाइत ना, तो जौन 50,000 सेठ से लिहान, वहका दइ देतेन। बाकी जौन बचत, जौन देखते हो हमार घर दुआर टीना खपड़ा के है, तो घर दुआर बढ़िया से बनवाई लेतेन और अपने दादा के दे देतेन कुल पैसा, हमार दादा खुश हो जाते। अरे हाँ हाँ, काहे नाई, तोहार सब सपना पूरा हो जाई। हे झगरू भाई, गेमवा जीत जाबे कि नाही? अरे हाँ हाँ, काहे ना जीत जाबू, जीत जाबू। देखत हव, एक एक जने गेम लगाए लगाए जीत गए हैं, करोड़पति बन गए हैं। लगाओ सट्टा, तुहू जीत जाबो। अरे झगरू भाई, अब बताओ कौनो जुगाड़ दादा, हमार तो 50,000 हार गएन सट्टा मइया, अब हम का करी? देखो झिनकू भैया, हिम्मत ना हारो, 50,000 लगायो सट्टा मइया, हार गयो, और 50,000 और ले आओ, लगाई दियो, तो पक्का है तू 1-2 करोड़ जीतिन जाबो। अरे सरऊ, 50,000 तो रहा हमरे लगे, वह हम हार गए, अब कहाँ से 50,000 हम लाई? अरे अपने घरे ले आवो, केहू से कर्जा उधार ले लियो। अरे एक तो कमाई धमाई हमार हइये नाय, का जानी के हम्मे कर्जा दे दिए। अउ दादा हमरे एक चवन्नी ना हमका दीहैं। तो अब भाई तू जानो, तोहार काम जाने, 50,000 वैसे हार गयो है। वैसे जब अब्बे तोहरा दादा कहिया पता चल जाए ना, तो तोहार दादा मार मार के तोहार कचूमर निकाल लीहैं। अरे भाई चुप रहो, याद ना दिलाओ, नहीं तो अब्बे हमरे हार्ट अटैक आ जाई। अगर हमार दादा कहूँ पता पाए जइहैं तो मारत मारत हमार हालत खराब कर दीहैं। भाई हमरे पास एक्के जुगाड़ है, 50,000 तू कहूँ से और लेके आवो और लगाओ सट्टा, अब की तू पक्का जीत जाबो। और जहाँ जीत गए तहाँ जान लो 2-4 करोड़ मिलिन जाई, आराम से रहबो खाबो। सरऊ नहीं कहे, जहाँ कर हम काम करत रहन हुआँ से एडवांस ले लिहन, अपने माई दादा से मांगे जाई और चार गारी पाई। अब भैया ई तोहार सिर दर्द हो, यहका हम्मे ना बताओ। तू जानो तोहार काम जाने, अब तो हारिन गयो है 50,000। बतिया तो सहिन बाय, 50,000 तो हारिन गए है। जब कहूँ हमार दादा जान जइहैं तो मारत मारत हमार कचूमर निकाल लीहैं। यह से अच्छा कहूँ जुगाड़ लगाई, 50,000 बटोरी, और फिर से सट्टा लगाई तो जीत जाई तो बनिन जाई बात।